ऐसा क्या गुनाह किया रे, लुट गया, हाँ लुट गया, हाँ लुट गया हम तेरी मोहब्बत में। तड़प तड़प के इस दिल से आह निकलती रही हो, तड़प तड़प के इस दिल से आह निकलती रही। ऐसा क्या गुनाह किया रे, लुट गया, हाँ लुट गया, हाँ लुट गया तेरी मोहब्बत में। तड़प तड़प के इस दिल से आह निकलती रही। भाई बहिन, गुनाह होइ गए, बियाह का होइ गए, गुनाह होइ गए, गुनाह। हाँ, जब से बियाह होइ गए, जिंदगी झंड होइ गए, जिंदगी झंड होइ गई हमार। ई बियाह सारे का होइ गए, हाँ? मेहरारू आई गई, सोचन कि रोज राती में गोड़ दबाई और रोज खाना कही, "ए जी, खाना खा लीजिए।" और पता चलत है कि गोड़े हम सरऊ दबाई सोइत है और खाना उन्हें बेड पर दियत है। बताओ, इहे दिन देखे के रहि गए रहा हम्मे, हाँ? इहे दिन देखे के रहि गए रहा। अरे भैया, सुखई का करत है हो? हाँ, खाना बनावत है? हाँ, खइबा ससुरे, खइबा। तू ही बियाहवा कराए रहा ना हमार, तू ही बियाहवा कराए रहा। ससुर, तू बियाह करवाए रहो है कि जिंदगी बर्बाद करवाए रहो? कहा कि भैया बियाह कइ लेव, बेड पर खाना मिली और सुबह शाम तेल लगाई जाई, ड्यूटी से अइबो गोड़ दबावे के। लेकिन उल्टा होइ गई, हम्मे बेड पे खाना पकड़ावे के पड़त है और राती में बिना गोड़ दबावे सोवे नाई दियत है मोटकी। हाँ, इहे तू शादी करवाए रहो, हैं? अगुआ सारे मना कहत है कि मूड़ फोड़ दिए। हाँ, तू ही बियाह करवाए रहो, तू ही हमार जिंदगी झंड करवाए दिए रहो। हाँ। दुश्मन न करे दोस्त ने वो काम किया है, उम्र भर का गम हमें इनाम दिया है, इनाम दिया है। अरे दोस्त, परेशानी का बात नाई है, सबके मूड़े परत है। और डीएम, एसडीएम और डॉक्टर फाक्टर सबका मेहरारू सब डेराते हुई है। मेहरारू ऐसन चीज है, हाँ, कि केतना अच्छा डॉक्टर हीन और केतना अच्छा पुलिस दरोगा है, लेकिन मेहरारू सबका ही हालत खराब रहत है। मेहरारू से सबही परेशान रहत है, ई जान लो भैया। यही के नाते कहित है, ई कुल बात छोड़े और बताओ का हाल चाल है? हाल चाल का बताई, खाना बनाए के रखे ना, मोटका हुकुम पर दइका गई है, अब्बा अउते हुइहैं। अरे ए जी, का करत हव, आय? कौनो काम करत हव का? हाँ, तोहरे खातिर खाना बनावत रहन मोटका देवी। कहो सुखे भैया, ऐसे भौजी से बोली जात है? ऐसे जैसे तू बोलत है, ऐसे बोली जात है भौजी से? ऐसन है ससुर, तू हमरे के यहाँ आवा ना करो। तू हमरे यहाँ आ जात हो तो एक चूड़ी चढ़ाई के जात हो, हाँ, भौजी के अपनी। और रात में जरूर झगड़ा हुआ था, तो तू तनी बंद रहा, अपन मुंह बंद रखो, फेविक्विक लगा लियो, जान लियो। अरे भैया, कहे दियो, हाँ, आज तो इनके लिए एकदम छूट है, छूट। आज है का, आज हम बरत है, करवा चौथ है, आज हम बरत है अपने पति के लंबी उम्र के लिए। तो आज इनका जौन मन कहे तौन ये बोल लिए। साल में एक दिन तो इन्हें मिलत है अपने मन के आज कुल कैले। काहे से आज हो करवा चौथ, आज इनके हर मर्जी पूरा करे के हमार हुकू है, कर्तव्य है। ऐसन है मोटका ना कि जब ऐसन बात है तो चलो खाना निकाल के खियाओ और आओ हमार गोड़ दबाओ। ठीक है, ठीक है। हाँ, अब्बे हम आई थे खाना निकाल के तुम्हें खियाई थे, गोड़वा दबाई थे। बताओ, ऐसन भौजाई कहूँ बाटे केहू के? लाखों में हीरा हमार भौजाई, हाँ। हम्मे तो तहार मेहररुआ बहुत ही अच्छी लागत है, इतना सुंदर, स्मार्ट और इतना व्यवहार के अच्छी कि हम्मे केहू और लगबे न करत, यहाँ तक कि मोटका ही नहीं लगती। अच्छा सुखे, ठीक है, आज करवा चौथ है, आज माफ है, बिहान हिसाब हम लेबे ना। दूसरे के मेहरारू और आपन लड़िका सबके अच्छा लागत हिन, हाँ। ऐसा ना भैया, हम जाइत है, हाँ, आप आपसी मैटर हो दोनों जनी के, दोनों जनी निपटा लो, हम जाइत है। आओ ससुर, नहीं तो तुम्हें के रुआ कहे, जाओ। अरे, यस नाई कहे के चाही, हाँ, यस नाई कहे के चाही झिनकू के बाऊ, का कहा थे, देवर हमार हो लाडला, यक्के तो पूरे गांव में देवर। अब्बे तो कही थे, लाखों में एक, करोड़ों में एक, अरबों में एक हमार भौजी, हाँ, लाखों में एक हमार भौजी। ले जाबो भौजी के सथवा, तब्बे जाबो। अरे जाइत है, जाइत है भैया, काहे गुस्सात हो? ऐसे न मोटका, जाइत है कमरे में, वहीं खाना ले आओ, हाँ, और तेल गरमा के ले आओ लगाओ खातिर। ठीक है, ठीक है झिनकू बाऊ, हम आइत है। ऐसे न भाई बहिन, दीदी लोगन, बहिनी लोगन, इतना ही अच्छा मौका हमरे लिए फिर आई ना, आज जो करवा चौथ, आज ही मोटकी कचूमर ना निकाल लिहन, तो हमरा ना सुख है नाई। हमरा खातिन तोहरा के दुनिया में भेजौले बाणे भगवान बड़ी फुर्सत से, तोहरा के बनौले बाणे भगवान बड़ी फुर्सत से, तोहरा के बनौले बाणे। ए झिनकू के बाऊ, झिनकू के बाऊ, उठो, खाना लई आए ही, उठो, खाना खाए लो, तब तेल लगाई। का मोटका, अइसन टाइम पे एंट्री मारत हुआ? इतना अच्छा हम केहू के सोच के गाना गावत रहन अपन पुरान गर्लफ्रेंड के, ओकरे बाद तू आज दखल डार दिहू। अच्छा लाओ, जब खाना लाए हो तो खाई ली। क्या क्या बनाई हो डार्लिंग खाने में? झिनकू बाबू, जौन जौन कहे रहो तौन बनाइ दिए ही। आओ बताओ, चटनी जरूरे बनाओ, रहे मोटका चटनी नाहीं बनाओ, कुल रही कई बेकार है। जाओ तू चटनी बनाइ के लइके आओ, तब हम खाना खाबई। ए, खाइ लो झिनकुआ के बाऊ, रतिया में चटनी बनाइ लेबा, रतिया में तो ढेर कुली फरा वरा कुल बनबई करी, हाँ, तो चटनी बनाइ देबई, खाइ लियो बहिन, कुल लाही रसगुल्ला है, दाल है, दुई तीन मेर के सब्जी है, दही है, सलाद है, पापड़ है, चावल है, खाइ लियो इतनी टाइम। ऐसा है मोटका, जाओ तुम चटनी पीस के तुरंत लाओ, तभी मैं खाना खाऊंगा, नहीं तो नहीं खाऊंगा, जान लो। अच्छा बेटा, करवा चौथ का तू फायदा नाजायज उठावत हौ। कइ लेव आज परेशान, रतिया कैसे बीते देउ, जैसे चाँद देखब। अब पानी पियब तुहे लय मुक्का तय मुर्गा ना दिहन तो हमरा नाम मोटका नाई। हाँ, जौन पति परमेश्वर बना हो ना, 1 मिनट में लत्तेश्वर बनाइ देबा तो हमरा नाम मोटका नाई। अबहिन तो हम चटनी पीस के लइ आइत है, हाँ। कैसे बनी हो, कैसे बनी टमाटर बिना चटनी, कैसे बनी टमाटर बिना चटनी, कैसे बनी? वैसे बनी हो राजा, वैसे बनी धनिया पत्ती चटनी, वैसे बनी ओ धनिया पत्ती चटनी, वैसे बनी। जाइत है पीस के लइके आइत है, हाँ। ये तो जान दे सुख है, चटनी पीस के तो लाइत है। नेल पालिश इतना महंगा लगाए रहे न, चूड़ी पहिने है, आज भूखी है करवा चौथ के बरत। और नीरा जल भूखी है, अगर तुहे सझवा कई मार के त्रस्त ना कइ दिहन तो हमरा नाम मोटका नाई। हाँ, पनिया पी लियो तो बरतवा तोड़ देवे दियो, हम्मे तब्बे तुहे बताइस है। 1 मिनट में परमेश्वर से न लत्तेश्वर बनाइ दे तो मोटका नाई। हाँ। बहुत हम्मे परेशान करत रही ना, आज हम मोटका के ना नानी याद दिवाइ देब तो हमरहू नाम सुख है नाई। हाँ, और का। अरे अबहिन सझवा के चाँद निकरी, अब तब तक मोटका के इतना झलाई दिया बा कि मोटको का याद करिहे कि कौने मनई से पाला पड़ा बा। हाँ, टमाटर बिना चटनी कैसे बनी, कैसे बनी ओ राजा, कैसे बनी टमाटर बिना चटनी, कैसे बनी? हेलो चटनी, हेलो, खाइ लो। बताओ, इतना लेट लागत है चटनी पीसे में, हैं? तुहे गए 1 घंटा होइगा। बताओ, ऐसे पति का ख्याल रखबो, ऐसे पति खुश रही, हैं? बताओ, आज करवा चौथ है, ओकर मान ना रखे हो, हैं? बताओ, इतना लेट लग गए चटनी पीसे में। अरे झिनकू के पापा, तू ऐसे कहत है, मने पीसत टाइम नाहीं लागत का? ऐसे होइ जात है? कौनो मिक्सर थोड़ी ना चलाए ना, सिलबट्टा पीस के लइके आइत है, तो लेट नाहीं लागी? बताओ, इहे पति का खाना खियावे तरीका हो? पानी तू लइबे न किए हो, जाओ पहिले तू पानी लइके आओ, तब्बे खाना शुरू करब। ए सुखे। भुलाए गए, करवा चौथ हो आज, करवा चौथ। अब्बे जाइत है झिनकू पापा, तुरंत लइके आइत है पानी, हाँ, तुरंत लइके आइत है। कहे न का मोटका, तुहे नानी ना याद दिवाइ देबे तो हमरो नाम सुख है नाई। यक्का दिन तो तुहे भूजे के मिला, यक्का दिन भूज लिया, हाँ, यक्का दिन हमार छाती जुड़ाई जाई, करियाजा जुड़ाई जाई, हाँ, तुहे परेशान कई कई। हाँ झिनकू पापा, हम पनियो ले आइन, हाँ, खाओ बैठ के। ऐसन है मोटका कि तू हमें गाना गाय सुनाओ तब हम खाना खाबे। ये कौन शौक हो झिनकू के पापा, हाँ? मने बताई कौन शौक होए? कहे ना मोटका, खाना हम खाबे ना, तोहार करवा चौथ आज बरत रहे बेकार हो जाई अगर पति खुश ना रही। गाना हमें सुनाओ यार, हम खाना खाबे। अच्छा ठीक बाटे। मैं तो गोल मटोल मेरे दुबले पिया, मैं तो गोल मटोल मेरे दुबले पिया, सासू क्या खा के तुमने जन्मा पिया, सासू क्या खा के तुमने जन्मा पिया, मैं तो गोल मटोल मेरे दुबले पिया, मैं तो गोल मटोल मेरे दुबले पिया, सासू क्या खा के जन्मे मेरे पिया, सासू क्या खा के जन्मे हैं मेरे पिया, ये तो हवा ही लगते ये उड़ जाए पिया, ये तो हवा ही लगते ये उड़ जाए पिया, मैं तो गोल मटोल मेरे दुबले पिया, मैं तो गोल मटोल मेरे दुबले पिया। ई काव करू मोटका, ई गाना हमें बिल्कुल पसंद ना आए। यस गाना सुन के तो खनवे गले से ना उतरी हमें। मने तू हमें गरियाई है कि गाना सुनाई है, आय? कौनो बढ़िया सुरीली राग से गाना सुनाओ, जौन हमार नाम आवे ओमे, तब हम खाना खाबई। अरे भाई बहिन, दीदी बहिनी लोगन देखत हियो, मना कहते कि घेचवा पे लतवा धई देई, लेकिन आज करवा चौथ हो ना, इन्ना मना कहते कि मार के लत्ता बनाई दी एकदम, अब सर से पाँव ऊपर तक जात है। दहिजरा पूत हमें इतना परेशान कई डारिस इतने देर में, लेकिन कौनो बात नहीं, आज करवा चौथ है ना, बीते देव आज कैसो रात, इन्ना ना मारिन चप्पल में लेके तो हमरो नाम मोटका नहीं। जैसे सोचले रहली वैसन पीवा मोर बाड़े, सावर न गोर बाड़े हो। जैसे सोचले रहली वैसे पीवा मोर बाड़े, सावर न गोर बाड़े हो। थोड़ा छरहर पातर मोट थोड़े थोड़ बाड़े, सावर न गोर बाड़े हो। जैसे सोचले रहली वैसन पीवा मोर बाड़े, सावर न गोर बाड़े हो। हाँ, ई कुछ ठीक लगा। अब मोटका तू इतना कही दिहू तब खाना खा ही लेत हई, हाँ। लेकिन ई याद रखे रहू, आज पूरा दिन करवा चौथ हो, हाँ। भैया बहिनी दीदी लोगन, ये दहिजरू पूत जानत हइन कि आज करवा चौथ है तो आज के दिने नाई के खत्म होवैया। ई नाई जानत हइन कि जाई। और ओकरे बाद ये अपने आप के भुलाए जइहैं कि सुखे हुए। हाँ, और इन्हें ना भुलवाए दिए तो हमार नाम मोटका नाई। हाँ, ये भुलाए गए कि आज करवा चौथ हो, ओकरे बाद नाई करवा चौथ रही। ए, खाओ झिनकू के पापा, खाओ, अब इतने प्यार से खाना बनाए हैं। नमु नमु नमु। वाह मोटका, का मस्त खाना बना, गजब के। नमु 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 नमु। मजा आइ गए मोटका खाए में। अब मोटका खाइ लिहन पेट भरि के, पेट भरि गई एकदम। अब सोइ जाई 1 घंटा, हमें गोड़े में तेल लगाइ दो, मालिश कइ कइ, और लोरी सुनाई, भजन सुनाई के हमें सोवाइ दो, गाना सुनाई कइ कि हमें अच्छी नींद आइ जाए, मीठी नींद आइ जाए। ए झिनकुआ के पापा, हम सिंगर होई का कि गाना गाइत है, हैं? कि तू उठत बैठत सोवत जागत गाना गवाइबो? तू अपने मर्द के लिए इतना नाहीं कइ सकती हो, इतना नाहीं कइ सकती हो मोटका, आज करवा चौथ हो। काहे ना, बिल्कुल कइ सकित है। मोटका, गोड़ दबाओ और गाना गुनगुनाओ। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरे पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। वाह, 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 क्या गाना है, क्या गाना है। नींद आ रही है, आ रही है नींद, गाना गाओ। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरे पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। जहाँ देखती हूँ, वहाँ तुम ही तुम हो। मुझे देख के तुम जरा मुस्कुरा दो, नहीं तो मैं समझूंगी मुझसे खफा हो। तुम ही मेरे माथे के बिंदिया के झिलमिल, तुम ही मेरे पूजा, तुम ही मेरे पूजा, तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरे पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। लागत है कि सोई गई, सोई गई, दहिजरा पूत, सोई लो चैन के नींद, सोई लियो, साझक तुम्हें बताइत है हम। जैसे हमार व्रत पूरा होई है, तैसे तू हमरे गोड़े में तेल लगइबो। हाँ, चलो अब चलत ही, तैयारी करी हम, हमें फरा वरा बनावे क है। हाँ बाऊ, फरा वरा टाइम से बनाई लिहन है, जौने तैयार होई के चाँद देखी है, खूब सज धज के। हाँ। ए जिज्जी, अभिन फरा तहार नाई बना, हाँ, कब से बनावत ही, चाँद निकर गए, चलो जल्दी से चलो। सही में ललका, हम तो जानी नाई पात बनावे में इतना व्यस्त होई गए हैं। चलो तू तो तैयार हो, लेकिन हमें तैयार हो पड़ी। चलो हम अउते है, फरा वरा खीर उर कुल बनाई लिहन, तू बनाई भयो? हाँ जिज्जी, हमहू कुल बनाई लिहन, जल्दी आओ। हाँ ठीक बा, ठीक बा, जल्दी आइत है। का हो सुखे बाबा, काहे तहार होश उड़ा है? अरे ससुर, तू जनते है या काहे हमार होश उड़ा है? करवा चौथ के आखिरी रात आई गई, अब ओकरे बाद का होई हमार मोटकी के हम इतना बूझे ही, यह सोच के बहुत डर लागत है। अरे कौनो परेशानी के बात नाई है, मेहरारू अब्बे आई, तैयार होई गई, देखे अब्बे होश उड़ जाई। हाँ, ठीक नाते सुखे भैया परेशान, इनके मन मेहरारू कैसे लागत होई। इहे तो हइन तीनों जनी, हाँ, हइये हइन। चलो, देख लेवा जा चाँद, और इन्हों लोग के देख लेवा जा, पानी पी लेवा जा, बरत टूट जाए, हाँ, बरत पूरा हो जाए। है मेरे सांसों में मेरे पिया, मैंने पिया से वचन है लिया, है मेरे सांसों में मेरे पिया, मैंने पिया से वचन है लिया, जन्म जन्म हम साथ रहेंगे, सुख चाहे दुख हम मिलके सहेंगे। है मेरे सांसों में मेरे पिया, मैंने पिया से वचन है लिया। है मेरे सांसों में मेरे पिया, मैंने पिया से वचन है लिया, जन्म जन्म हम साथ रहेंगे, दुख चाहे सुख हम मिलके सहेंगे। है मेरे सांसों में मेरे पिया, मैंने पिया से वचन है लिया। है मेरे सांसों में मेरे पिया, मैंने पिया से वचन है लिया, जन्म जन्म हम साथ रहेंगे, दुख चाहे सुख हम मिलके सहेंगे। है मेरे सांसों में मेरे पिया, मैंने पिया से वचन है लिया। जब जब मुझे जीवन मिले, जब जब मुझे जीवन मिले, मुझको यही साजन मिले, मुझको यही साजन मिले, ये जिंदगी दादो देख उठा, इन्हों लोग का देख उठा। चले अब इनके लोग पानी पियावे, हम लोग का व्रत पूरा होए। हाँ, हाँ जीजी, बहुत अच्छे से होई है कुल। हाँ, खड़ा ना रहो, पानी पियाओ, जल्दी जल्दी पियाओ झिनकू बाबू। हाँ हरामिन, तुम्हें तो खुशिये हुई। नीरजल रहो तो पनिया पियो तो कैस लागत है जीजी? कैस लागत है, आनंद मिलत है और का। चलो भैया, व्रत सबके होई गे पूर। ना जीजी, अब हमरे लोग जाइत है घरे, अब फरा वरा खाई के अपन उ करब, अब व्रत पूरा होई गया है, अब जाइत हम लोग। हाँ ठीक बा, ठीक बा, जा। कौनो दिक्कत नहीं बा जीजी ना, कुल काम वाम भय बा तोहर? हाँ, तो लोग जाओ, अब दूसर काम शुरू होई है, जा तो लोग। काहे भागत हो झिनकू बाबू, काहे भागत हो? झिनकू बाबू, फरा के साथे चटनी खाबो? नाई मोटका, हम नाई खाबे। तू दिन भर भूखी रहो, परेशान नाई करब मोटका। नाई, कुछ नाई खाबे, हम जाइत अपने कमरा में सोवे। ए नाई सुनो तो, काहे सोवे जाबू? सुनो, अभी आरती तार उतारेन कहाँ? चटनी खाबो दहिजरक पूत, नहीं ते गाना सुन के सोईबो। हाँ, आ चौथ बरत पूरा होई गई। अरे मोटका, छोड़ दो हम्मा, अब ऐसी गलती नाई होई मोटका, अब ऐसी गलती नाई होई, जौन गलती भई अब माफ कइ दो हम्मा, माफ कइ दो मोटका। तू हमार धर्म पत्नी, तू हमार महारानी, हम तोहार नौकर, लेकिन हम्मा छोड़ दियो मोटका, छोड़ दियो। नाई और खाई ले चटनी, गाना सुनबो, हैं, गाना सुनबो, गाना। तो भैया बहिनी दीदी लोगन, हाँ, करवा चौथ बरत आवत है, हाँ, तो तनी पति लोगन सोच समझ के अपने पति के दौड़ायो, नाई तो जौन इनके हाल भई वही होई। हाँ भैया बहिनी दीदी लोगन, हम अपने मेहरारू करवा चौथ के दिने बहुत परेशान कियन, ओकर परिणाम हम भोगत हन। हाँ, तो भाई बहिन बहुत चोट लाग है हम्मा, तो आप लोग ऐसा गलती ना करिए। हाँ। तो भाई बहिनी दीदी लोगन, वीडियो कैसन लगा? अच्छा लाग होई तो कमेंट करके बताइए। हाँ, और हम लोग के, आप लोग के हंसावे के हम लोग का ड्यूटी हो कि आप लोग चेहरा पे मुस्कान लावे हम लोग का वीडियो देख के। तो भाई बहिन पर्सनल अपन जिंदगी में ई कुल ना करिए। हाँ, तो भाई बहिन अगर हमारा वीडियो अच्छा लगा हो तो लाइक कमेंट जरूर करिए, सब्सक्राइब करे बिल्कुल ना भूलिए।